सावन भादव की झुकी अन्हियरिया, चला आवै पिया परदेसिया ना। सावन भादव की झुकी अन्हियरिया, चला आवै पिया परदेसिया ना। चला आवै पिया परदेसिया नाई, बाँधि के सिर पई धनी हो चुनरिया, चला आवै पिया परदेसिया नाई। चला आवै पिया परदेसिया नाई, बाँधि के सिर पई हो धनी रंग चुनरिया, चला आवै पिया परदेसिया नाई। अरे अम्मा, अबहीं तो तोहरे पुरनकियो गौनइया कुल याद बा। अरे दुलहिन, जब पुरान मनई हुई तो पुरान गौनई काहे ना याद रहे? अच्छा अम्मा, ई बतावा, आज देवर जी का चौथियो लइके आई हैं, तो कुछ इंतजाम पुंतजाम करबू कि नाहीं? काहे ना होए इंतजाम? बराती ग रहे सब तो एतना सेवा सत्कार भा रहा, अब ओनहू सब आवत हैं, ओनहू सबका भरपूर स्वागत सत्कार होए के चाही। तब समनवा मनवा लउबू कि यहीं बैठी गौनइया गउबू अम्मा? एक्को कुर्सी आए बा, न मेजी आए बा, न बर्तन आए बा। केथू में खाना पीना बने, केथू पुठिया बैठी हैं सब। अरे तो दुलहिन, मका टेंशन तू ना लिया, घर के अंदर का काम तू देखा जाए के। अबे भैया अइहैं त कह देब त टेंटवा पर से ले अइहैं बुक कई के। हाँ, भैया के तो पैसा के झाड़ी लागी बाटे, जइहैं टेंटवा पर से बुक कई के ले अइहैं। अरे बियाह में आके वैसे मारे कर्जा होई गा है, बनियाऊ खिया दिए के बा, टेंट वाले खिया बहिना दे पाए हैं, चीज गहना आए रहा, वहू का वहीं बाकी आई बाय। हमरे नैहरे से आए रहा, हमरे बहिन खिया से आए रहा, चारी वारी बाकी नहीं बाटे, अब वहीं चले फिर उधार ले लिए। करे जब आवत हैं एतना मनई, तब उनके सबका इंतजाम न करे के परे। केथुम खइहैं पीहैं, केथुम खनवा बने, केथुम पुठिहैं बैठिहैं। हे अम्मा, हम तो कहत हई कि एतना बड़ा गाँव बाटे, जा तू ना एक एक बर्तन एक एक मनई खिया से मांगी लावा। खाली आज भर का काम बा, काम निपट जाए तो बिहान सबके खिया पहुँचाई दिया जाए सबका बर्तन, सबका सामान। अपन कमाओ होई जाए और पैसो न खर्च करे के परे। हाँ दुलहिन, सही कहेउ, पैसो न खर्च होए और अपन कामो होई जाए। और का अम्मा, वही मारत कहत हई जा सबके खिया से ले आवा के एक बर्तन। अच्छा ठीक बा दुलहिन, तू यहरी के तैयारी देखा, वहरी हम जात हई सामान ले आउब सबके खिया से मांग वांग के, बर्तन और जौन जौन मिले। मिलिया के माई, ए उर्मिलिया के माई, अरे बहिनी, हम मंगरू के माई बोलत हई, तनी केवड़िया खोलबू? का बा अम्मा गोहरावती है, हम बर्तन मांजती रहन। बतावा, कौनो काम रहा का? अरे बहिनी, आज हमरे चौथी आवती बिया। चौथी आवत? अच्छा, खाए बनावे के ताई कहा आए हयू? चला भले चली आयु अम्मा, तिनकी समकेरन पहुँच जाब नहाए धोए के, मेकअप वेकअप कई के। अरे हाँ बहिनी, चूल्हिया उखाड़ नेवता तो हइये बाटे, वो तो अलग बात बा, लेकिन हम औरो जरूरी काम से आए हई। हमका तिनची चौका बेलना दे दिया तू आपन। अच्छा, चौका बेलना चाही? कहो अम्मा, बावर्ची वावर्ची नाई किहे हयू? नाही बहिनी, बावर्ची वावर्ची नाई किहे हई। एतना बड़ा गाँव बाटे, अपन सबसे कई कराई लिए भाई। कहाँ बावर्ची वावर्ची खर्चा ना से रोपी। अच्छा, नाही हम जानी कि हाही फाही है तोहरे सब भाई की जान बावर्ची वावर्ची किहे हुआ। नाही बहिनी, वो कुल बात ही अलग बात है, ई प्रेम व्यवहार का बात ही अलग ही बा है। अच्छा ठीक बा, फिर यहीं रुकी रहा, हम लेके आवत हई। खाना लिया अम्मा, ले जा चौका बेलना। लावा बहिनी, दे दे दिहु चौका बेलना, बड़ी नीक बनाई है। हाँ, दे तो दे है अम्मा, लेकिन तिनची ख्याल से रखियो, फूटे फाटे ना पावे, बड़ा महंगा खरीदे है। अच्छा हे बहिनी, पंखा हुआ तो काठू दे दे तू, बहुत मनई आई है ना, लाग रहे तो तिनची हवा बयार खइहैं बैठ के। अच्छा, पंखवा चाही? कहा तू एसिया दे दी तू उठाए के आपन। नहीं बहिनी, एसिया वसिया रहाई दिया, वह पंखवा दे दिया। अच्छा ठीक बा, खड़ी रहा, लावत है। ना लिया अम्मा, ले जा पंखवा। अब जाई अपन काम वाम करी। अरे हे बहिनी, तोहरे देवरे के बियाह हुआ भवा हा, टंकी वंकी तो मिलिन होए ना, त काठू टंकियो दे देती। आ जानत हऊ एतना मनई जुटी है, तनी पानी वानी भरे के ताई होई जाए। अच्छा ठीक बा, रुका फिर टंकियो ले आई। लागत है देनदार बाय, जवन कुछ मांगब तवन दई दे। अरे मोरी माई रे, बाबा मेरी बाटे। अरे बूढ़ा, ई बतावा, एतना सामान कैसे तू लइके जाबू? एक ठो ठेला वाला कइले होती। अरे बहिनी, तू ओकर चिंता ना करा, हम उठाए लइ जाब दुई दाई तीन दाई में। अच्छा, तब हम जाई अपन काम वाम करी। अरे हे बहिनी, जब एतना कुल दई दिहु त एक ठो कुर्सी और दई दियतिउ। चार मनई बटोरी है, बैठे उठे काम लागे। अरे अम्मा, बेटवा के बियाहवा की कुर्सी उर्सी पाए बाटे। अब अइहैं 30-35 मनई तो और काम लागे बैठे के ना। अच्छा ठीक बाटे, चला ठीक बा अम्मा, अपने मन से हम कह दियब ना कि कुर्सिया उर्सिया भाड़ा दिया करिहैं, तिनची दुइ पैसा कमाई होइ जाए। हाँ ना लिया बूढ़ा, ले जा कुर्सियो। हाँ, हाँ बहिनी, लावा धरा। बहुत नीक किहू, कुर्सियो दे दिहू बहिनी। बहुत नीक मनई हयू। धन्यवाद बहिनी तोहार, बहुत बहुत धन्यवाद। चला बहिनी, एतना सामान दे दिहू, बहुत दे दिहू। कुर्सिया ले लिहन करे मारा, दुइ चार कुर्सी बा घरा, दुइ चार ठू हरी वहरी से ना लिया तो कैसे काम चली? तो कहो अम्मा, कैसे लइके जाबू एतना सामानवा? अरे बहिनी, एका चिंता तू ना करा, जा तू अपन काम देखा, हम लइके चली जाबे। चला ठीक बा, तू जा, हम लइके चली जात है। अरे हे बूढ़ा, नाव वाव लिख दी का अपने सामानवा मा? अरे रहै दिया बहिनी, तोहार सामानवा तो हम चिन्हतिन है ना, का नाव लिखबू? नाही हो अम्मा, कारे का घर हुए, दिमाग तोहार बावन उलझनी में रहे, वही में भुलाए जाबो। यही रुका, हम नखून पालिश लइके आई, वही में लिख दी। अरे दुलहिन, झूठे परेशान है, हम जानत ही नाहीं है कि ये इतना सामान फलाने का घर का हुए। रुकी रहा अम्मा, हम निशान लगाए दी अपने कुल सामाने में, ना कहूँ बदल बदल जाए, हेराई जाए तो का करबे, हम इतना महंग के खरीदे है। ए बहिनी, तुहू का जानी काओ, इतना ना विश्वास बा। ए, हाँ, एहमा निशान लाग गा टंकी में। ए, हाँ, पंखा में लाग गा। आ बहिनी, अन्ना से तू परेशान है। हटा, हटा, अम्मा लावा दिया, कुर्सी में लगाई, हटा, हटा। ए, हाँ, ये हम लगाए दिहन। अरे बहिनी, धोए धाए चौका में छूट जाए, कौन फायदा पौबू? अरे पक्का नेल पेंट लगावत है, छूटे ना बूढ़ा। ए, कुर्सियों में लगाई दिहन। अरे अम्मा, जानतू ना, आजकल का जमाना बहुत खराब बाटे, लिख दिहन भले होई गवा। चला ठीक बा फिर बहिनी। हाँ, नाव लिख दे है अम्मा, भुलायु ना। अरे बहिनी, तू झूठे परेशान होती है, हमें पता बा तोहरे घर से केतना सामान लइके जात है, कवन कवन। ए बूढ़ा, एक एक सामान खरीदे जा त केतनी महंगाई बाय। 5000 रुपया लइके चली जाबू बजारे त लागे कमाई बाय। बुढ़ऊ हमार कैसे कैसे कुल सामान बनाए हैं, सिरजे हैं, हम ही जानी थी। ना लिखब अब्बे, हेरा वरा जाए एको सामान त हमार राखुद भारी होई जाए। चला ठीक बा बहिनी, अब लिख दिहू, संतोख होइगा। हाँ, हाँ, अब लिख दिहन, अब कौनो दिक्कत ही ना आइले। हमारे में निशान लाग बा कुल में। जानी अम्मा, हमार जितना सामान ले जाती है, अच्छे से रखियो, यहर वहर ना होई पावा एक्को। बड़ी मेहनत से कुल जुहाए है। नाही बहिनी, एक्को सामान यहर वहर ना होए। अब जा तू अपन काम देखा, हम चली जाब लइके। अच्छा हे अम्मा, त कई बजे ले आई जाबे खाए बनावे के टाइम? आई जाए बहिनी 3 बजे ले। अच्छा, अच्छा, पुड़िया बेले के टाइम पे आई जाबे। हाँ, हाँ बहिनी, आई जाए है। तू जा बहिनी, हम लइके चली जाब अपन सामान। अरे हे अम्मा, परोसे ताई बर्तन अर्तन बा कि लेहे आउब? नाही बहिनी, बर्तन अर्तन बा परोसे ताई हमरे, नहीं तोहार मन कहे लेहे आयु। चली उठाई ले जाई कुल सामानवा। वैसे बने कहन कि गैस भराई दिया, लेकिन गैस भराइस नाय बुढ़िया। अब चली यही साइकिल के थी लाए खाना बनवाई। बुढ़िया हमार एकदम सठियाए गब बहिनी, सठियाए। यही गर्मी में टिलकियठी बार बार खाना बनवावत बिया। चूल्हा खाना बनावत बनावत बहिनी हमार सारा मेकअप बहि जात है। इतनी गर्मी में टिलकियठी बार बार खाना बनाई थी बहिनी, मुँह जैसे हमार बिलार होइ जात है। हाँ? ए पतोहिया, पतोहिया रे, हने ले पकड़ जल्दी। अरे अम्मा देखत या हम पहले ही से लादे फांदे हई, तुहू आई गई यही में। अरे ओका कुल धई दिया, ओका बाद में लइके जाए, पहले एका लइके जा धरा। अरे अम्मा, ई तो बहुत भारी बाय। कहत रहे एक ठो ऐसे खरीद लिया तो ना खरीदी हूँ। अच्छा लइके आहे तो लइ जा धरा। ले ये कुर्सियो लइके जा, पंखा लइके जा, चौको बेलनो लइ जा धई दिया घरा में। नहीं और कुछ बाय अम्मा? नहीं, नहीं, ये कुर्सिया और उतार लिया बस, अब ना, ना कुछ। हाँ अम्मा, कुर्सिया भले ले आयो, ना इतना मनई यही है, कहाँ बैठी है? ओहे अम्मा, पंखा ले आए हो, चला था ठीक बा कि ना बिगड़ा उगड़ा हुए? नहीं, ठीक बा, चला था। ए दुलहिन, इतना सामान ले आई, एका घर में धरा। अब हम जात है पंचू खिया, जाई उन्हों खिया से कुछ सामान ले आई। ठीक बा अम्मा, तू जा, अब हम धई लियब। मची है धूम हमारे घर में, हमारे समधी हैं आने वाले। मची है धूम हमारे घर में, हमारे समधी हैं आने वाले। बूढ़ा हमार ले आई इतना सामान, ले चली कुल घर में धई दी। ओ हे अम्मा, धरे हुआ तू 1000-2000 त दे दे, तू बेरनिया सिंचवाई दीत। जब चमेलिया के बप्पा देइहें त वही लागे लाई लिहियो। अरे दुलहिन, हमरे खेतौनिया के पैसवा त परे हुए 4-6 हजार हमरे खतवा में। निकरुआई लाई दे दी, सिंचवाई नाई लेती। हाँ अम्मा, आज जा निकरुआई लावा, और दे दिया, हम खेतवा सिंचवाई दी बेरनिया का, नहीं बेरनिया झुराई जाए। जब चमेलिया के बप्पा पठइहें त तू लाई लिहियो। अरे काव लाई ली अब दुलहिन, हमरे त लड़िका बच्चा हुआ तू सब जने, का करब पैसवा धई के हम चाटब? अरे हे उर्मिलिया के माई, का वा हो बहिनी, कैसन तू बहरी आए पारू? ओ बैठा बैठा, काहे खड़ी हयो? ए नाही बहिनी, बैठावा ना, आज हमरे बड़ा काम बा। ए बहिनी, बहिनी बेरन सेरन बैठे तीन, नाही ना कौन काम तोहरे भदरान बा? अरे बहिनी, आज हमरे बेटउआ के चौथ ही आए। अच्छा, कहिया है अम्मा? आ जाए बहिनी, आ जाए। बहिनी चौथिया आए तो प्रोग्राम बाटे, आयु तोहरे सब जनी खाए पी लिए जायु। अरे अम्मा, तू चिंता ना करा, तू ना बोलबू तबो खाए पिए टाइम पे हमरे सब पहुँच ही जाब। हाँ? ओहो अम्मा, बर्तन वर्तन लेके आवे के बा, परसा वरसा बोलावे के ताई कि ना? अरे हाँ बहिनी, बर्तनवे आने तो हम आए है, हम लेके चलत है, तोहरे सब जनी वैसे आयु। आयु अपन सब जनी खायु पीयु, करियु धरियु। अच्छा, ये कहत है हो उर्मिलिया के माई, एक ठो बाल्टी हुआ हमें दे देती। आई लिया बहिनी, पड़ोसे के बात याटा काहे न दियब हो? ले आवा दुलहिन, दे दिया बाल्टिया प्लास्टिकिया के। हाँ, पठाई दिया दुलहिन का, ले आवे। ए अम्मा, अपने एक बाल्टी बाटे, दे दिया बा, अपने सब पनिया के तुम भरबे। एक बाल्टी बा, हम कैसे दे दी? अरे दुलहिन, कैसे तू कही दिहु हम ना दियबे? अरे इतना गर्मी परत बाटे, बार बार हमसे पानी मंगबू तो हम हरदम हरदम नलका भरे ना जाबे ई घामे में। अरे तू लावा दिया इनका, हम पानी ना पीबे बहिनी, हमार चले। अरे दुलहिन, ऐसा नाई कहा जात, कारे कल जाने मनई आपन अकाज कइ लियत है। जा ले आवा बल्टिया जा। हम तो कहीं खाली खाए ताई बलावे आए है। जा ले आवा दुलहिन, दे दिया, इज्जत का काम बाय। अच्छा ठीक बा, जात है ले आऊ। और हो दीदी, बेरन ओरन तैयार होई गए, बैठे लाग धनवा कि नाय? वही कहाँ बहिनी, वही नाय तैयार भई बा। नलिया ले जा। और देखे रहे बूढ़ा, एक बाल्टी बा हमरे, टूटा फूटा के नाय चाही। अरे नाही बहिनी, हम कामे के ताई लइके जात हई कि हुआं फोरे के ताई? नाही, नाही, देखे हई, तोरे घरे गदहरे बहुत उजड्डी है, कहूँ पटक पुटक दे है हर वहाँ त टूट टाटी जाए। नाही बहिनी, तू टेंशन ना लिया, हम सामान बहुत जोगाई के धरी थी। अच्छा हे बूढ़ा, सुना, चौथिया में जौन मिठाइया उठाइया आए फाला वाला, एक बाल्टी भर के दई दिहु यही में। हाँ, हाँ, दुलहिन काहे ना, अड़ोसी पड़ोसी है, आखिर तोहरे सबका ना खवाउब तो केका खवाउब? अच्छा हे उर्मिला के माई, बहिनी एक ठो तसला हुआ तो देवाई देतिउ, पूड़ी उड़ी धरे कामे आए। जा ले आवा दुलहिन, दे दिया तसलवा, मांगती है तो। बाल्टिया दिहन तब चली तसलवा दे दी। बाल्टी लेके जाए, हमरे तसला असला ना है, एक तसला बा, हम दे ना पाउब। एम पिसान सानी थी, अब तसला दे दिया तो के तुम पिसाना सानब हम। अरे दुलहिन, छोटकी थरिया में धई के पिसाना सानी लिहू, तसलवा दे दिया, आज लेके जाए। लावा दे दिया बहिनी, दे दिया तसलवा। ले आवा बहिनी, ले आवा। हे दुलहिन, ले आवा तसलवा। कामे काजे मनई आपन काजे कइ लियात है। जा ले आवा दुलहिन। तू ना बूढ़ा, दान के चौरा बैठी है एकदम। अच्छा हे अंजोरे के माई, सामान तो ले जाती है हमार, लेकिन एकदम जोगाई के धरियो। हेराए वराए ना पावे, ना टूटे पावे। देखतिया हमार पतोह बहुत बिगड़त बिया हमका। अगर हेराए जाए बहिनी, तो हमारे पतोहिया हमारे एक्को करम ना बाकी लगाए, कहे तुहिन तो देवाए रही हूँ। अरे ठीक बा बहिनी, तू चिंता ना करे, एक्को सामान हर वहर ना होए। लिया अपन बड़का तसला दिया थई। आ सुना बूढ़ा, यही भर के जो सब्जी पूड़ी ना दिहू तो फिर जान लिहू। नाही दियबै दुलहिन, दियबै, दियबै काहे ना? अरे दुलहिन, ई तो आटा वाटा साने वाला तसला हुए, एक ठो गहिरका तसला दई दिया, पुड़िया उड़िया बांटे की ताए। पुड़िया उड़िया निकलिहे तो धरिहे केथुमा, बटिहे केथुमा। अरे बूढ़ा, अब तू जा, अब हमरे नाय न बर्तन वर्तन। करे दुलहिनिया, जौन एकदम बड़का तसलवा रहा, हटनवा धरा रहा नौका, का होइगा? दई ना देती उ है। तू ना बूढ़ा, कुल फुकुआइन के मनबू। जा ले आवा, दई दिया। अरे बहिनी, आज हमार कमाव होई जे, बिहान तुहे लौटाई दियबै, काहे टेंशन ले है? दई दिया दुलहिन, दई दिया। आ जाए भाई, काम बाटे, बिहान सबेरवे दई दई है। अरे देखियो ना, दई दई है। जब ले मांगे न जा, तब ले मिले ना। और वह मंगाऊ जा त कहिए, पूड़ी धरे है, यही धरे है, ये जूनी खलिहाओ, संझा खलिहाओ, बिहान खलिहाओ, भैंसिया खवाई दिया त लई जाओ, ये कुल कहिए। अरे दई दिया बहिनी, दई दिया दुलहिन, दई दिया लाई के। कोहा बूढ़ा, वह तसलवा दई दिया भाई, तो भैंसियन का कोयरवा के थुम दाऊ तोहरे मुँहा से। अरे बोरिया वोरिया भर के दई दिहु दुलहिन, लावा दई दिया इनका। ओहो दीदी, कुल तोहार पतोहिया सवाचत है। हाँ बहिनी, हाँ, अब हमसे कुछ होई ना पावत, हम कौनो जिम्मेदारी लिया बनाए। हाँ, हाँ, चाहबै करी, अब बुढ़ौती में का दुनिया भर के भरम जाल रोपे। हाँ ना, लिया लइके जा। हाँ बहिनी, ऐसन तसलवा हमें चाहते रहा, भले केहू दई दिहु। हाँ, बस होइगा ना, अब जा, रास्ता नापा आपन। अरे नाही दुलहिन, तोहरे घरे तो कुकर पौना हुअबै करे ना, दई दिया तू हौ दुइनो। कुकर हमार खाली नाई ना बूढ़ा, वही में हम दाल बनाई के धरे हई, अने हमार पौनवै खाली बा। कुकर उकर दियब ना, दोबारा कुकर हमसे मांगियो ना। अब हमार लड़िका खाए ना है, अब दाल वाल खाली है, धर दियब त कुकुर बिलार जुठार देइहैं, हमार लड़के खाए के ना पाइहैं। ए दुलहिनिया, भैया जवन नौका कुकरवा लइके आए रहे हैं, टरवा धरा रहा, अब पौनवा तो नवा नवा लाए रहे, ले आ उहै दई दे। अरे बूढ़ा, ऐसे ही तोहार याददाश्त बहुत तेज चलती बाटे। बस कौनो बतिया रहे तो भुलाए जात हू, कहत हू हमरे ध्यान ही ना आई ना। चली अब हम हुआँ टानब चढ़ के कुकर आ पौना उतारी। अरे लावा दई दिया दुलहिन, केहू के लौटावे के ना चाही अपने दुआरी से। जा ले आवा, जा, जा, जा ले आवा दई दिया। ठीक बा बूढ़ा, जात हई, ले आउब। अरे बहिनी, तोहार पतोहिया तो बड़ी सिरजनी बाय। अब का बहिनी, तबे तो वही भरोसा हम रही थी। देखा तो सारा सामान सब टाड़ा पे सिरजी सिरजी जोगै जोगै धरे बाय। अबे हम ना कहे होई तो तुहू के ना दियत है, बहुत सिरजनी बाय। नाही अपन सब सामान सिरजत ही जान लिया, बहुत नीक करत ही। हाँ बहिनी, जब से आइ गई हैं जान लिया हमरे घरे लक्ष्मी आइ गई हैं। लिया बूढ़ा, हना लिया कुकर और लिया पौना। हाँ, हाँ, लावा दुलहिन लावा। अब देखे रहिउ बूढ़ा, ये पौना ला ढेर ढेर पूड़ी ना छनवायु, नहीं ओकर डंडी कमजोरी बाटे, टूट जाए तो हम 50 रुपया लाऊ लेबे। हाँ, बताई दियत हई। अरे दुलहिन, चिंता ना करा तू, टूट जाए तो 50 ना तुहे 100 दे देबे। अच्छा, एक काम करा, तू रहे दिया हमार तूरे फूरे का, हमें दिया पौना हमार लौटाई दिया। अरे बहिनी, दई के काहे के छुअरी लिहिउ दादा? लावा दिया दुलहिन, हम तो एक ठो बाती को बाती कहि दिहन जब तू कहिउ तो। जा दुलहिन, तू तो ऐसन मेर हाथे छुअर लिहिउ जे चाही ना। तू ही तो कहती है कि टूट जाए तो 100 रुपया दे देबे। पैसा घमंड हमका देखावती है, मने तुरबू जरूर पौनवा हमार। अच्छा हे उर्मिला के माई, एक चीज और दे दिया तू, चाउर और पछुआरे के बाटे तिनची आपन सुपवा उहे देवाई दिया तू अपने पतोहिया से। सूप? हाँ दुलहिन, अपन उहे सुपवा तिनची ले आउ तू, चाउर और पछुआरे काम लागे ना, तो दुइ चार ठुरे फटक लिए हाली हाली सब जनी। ए बूढ़ा, एक काम करा, चौथिया वाले के हमरे घर ही बुलाई लिया, और यही अपने बिटिया के बुलाई लिहो, यही हमरे घरे खवाए पियाए दिहो, यही से विदा करवाए दिहो। हाँ? अरे दई दिया दुलहिन, दई दिया, सुपवा मांगती हैं तब। आधा सामान तो हमरे घर के उठाए ले जाती हैं, अब एक ठो सूप बचा बा, उहो मांगती हैं। का भा दुलहिन, दई दिया, लइके जाए। अरे दुलहिन, चौरा फटक के तोहार सुपवा अब्बे हम पहुँचाई जाब। नहीं अम्मा, हमार सूप गबा टूट, हम सूप ऊप ना दई पाउब। एक तो इतना महंगा सूप बाटे, हमरे पैसा ना ना कि हम दोबारा हम खरीद लेबे। दई ना आवा दुलहिन, दई ना आवा, ले आवा, दई ना आवा सुपवा। हे अम्मा, भुलाइ गयू, पिछली दइया आपन सुपवा मांग के लइके गए रहिन ही, ओकर दलिद्दर खदियारी डाइन ही। कहि के गए रहिन कि अब्बे बिहाने लाके पहुँचाए जाबे, आ दोबारा लइके अउबे नाहीं किहिन ही। तो एक दिन हम जात रहन बजारे, तो वही खंतिया में देखेन परा रहा, तो हम कहन, "ई तो हमरे घरे सुपवा हुए, जवन चंपा के माई लइके गई रही।" तो गए इनके घरे पूछे, तो ये हमसे झगड़ा करे लागी रही। इनका सूप दिए लायक बाटे? अरे चुप रहा दुलहिन, दई दिया। ए अम्मा, अब तोहार एक्को हम चले ना दियब, चुपाई मारे बैठी रहा, हम सूप दियब ना। हे काकी, जा केहू खिया मांग लिया, हमार सुपवा टूट गबा, पछोरे लायक बाय नाय। वो अम्मा पछोरबा करबू चौरा ना तो कुल भुइयां में गिर जाए, भुसिया चौरा कुल भुइयां में गिर जाए, फायदा नाय ना ओका लइके गए। चला ठीक बा बहिनी, इतना जवन देहे उहे बहुत बाटे, जात है केहू खिया मांग लिया सुपवा। हे बूढ़ा, तनी ध्यान देहे रहो हमरे सामानवा पे, अक्को सामान यहाँ वहाँ ना हुए चाही। अरे नाही बहिनी, लई जात हई तोहार जेतना सामान त यहाँ बाहर काहे होए देब, एक्को सामान कुछ ना होए। हाँ, हाँ, ध्यान देहे रहो, तब की साल कल्लू के माई हमार एक थरिया लुकवाए ले रही, चोराए ले गए रही। अब चीन्हन त गए रहन मांगे, लेकिन हमसे झगड़ा करती रही, दिही नाय है। हाँ, ठीक बा बहिनी, कौनो बात ही नाय ना, एक्को सामान तोहार यहाँ बाहर ना करब, कुल लौटाई दियब। अच्छा चलत हई बहिनी, आई जाऊ टेम पे तोहू सब जनी खाए पिए। हाँ बूढ़ा, कुल सामानवा देवाए त दिहू, एक्को सामान यहाँ बाहर भवा ना, तब तोहार भद्दरा उतार लियब, हमें का जान लिहू। अरे नाही दुलहिन, एक्को सामान यहाँ बाहर न होए। हमार मनसेधू इतना मेहनत से कमा कमा कुल सामान बनावत बा, आ तू बैठी बैठी मलकई झारे रहत हू। दई दे दुलहिन, दई दिया। अच्छा ठीक बा दुलहिन, जा तू आपन काम करा, बिहान ले अइहें, दई दइहें बर्तनवा, टेंशन ना लिया। ठीक बा बूढ़ा, ना लइहें कुछ यहाँ बाहर भा त बताई थी तोहार। आज ऐसन रील बनाउब ना कि छड़ते भर में तुरंते वायरल होइ जाए। एनहन बीचे हमार व्यूज ना आवत बा 300। नटवा बलम नाही भावे हमरी माई हो। नटवा बलम नाही भावे हमरी माई हो। हे सरजू मैया तुहका चुनरी चढ़ाउब, नटवा कलैजा तू बहाई हमरी माई हो। हे सरजू मैया तुहका चुनरी चढ़ाउब, नटवा कलैजा तू बहाई हमरी माई हो। भौजी, अरे ए भौजी, दिन भर हरी लिए बनौबी कि रोटिया वोटिया बना के देबी हमका? जात हई पढ़े, हमका लेट हुअत बाय। का रे भौजी, सुनात नाई ना तही का? अबहीं तिनची छुट्टी पायन त कहन लाओ एक ठो रील बनाई दी, वो हम तोहरे सब जने आइके एकदम उतापात मचाई दिया था। का भाई? अरे देखत यहाँ 8 बज गवा, अबहीं तू रोटियो ना बनायू, का खाए के जाई हम पढ़े? अरे हो देखा भैया, हमरे तो ध्यान ही नाई रहा। चौकवा बेलनवा तो दे आए है उनके खिया। यहाँ चौथी रही ही। यहाँ बड़की जीजी खिया चौथी आई रही। तो उन्हीं मांग के लइके गई ही उनके बूढ़ा। कहीं बिहान लाए के दे दियब। और देखा बहिने लाए के दिही नाई। जाता लपक के ले आवते भैया, बनाए देती रोटिया। का रे भौजी, आज तक देखे है केहू घरे हमका जात गाँव मा? हम ना जाबो अब। अरे जाते खिसियात हया? हाँ नाहीं भौजी, हम ना जाब, चाहे हुआँ केहू चाहे ना हुआँ, हम जाब ना केहू घरे। बात बना होए, जात है हम सब्जी भात खा के चला जाबे, अब जा तू आपन लइके आवा, हाँ नाहीं तो। देखत ही बहिनी, कालिहा लइके गई और कहिन सबेरहिन पहुँचाए दियब, और ई जून होई गए, अबहीं दिही नाहीं हमार सामान, जाई हम माँगी निलाई। अरे मोरी मैया हो, जाना चौथ बीत गए, लेकिन दौड़त दौड़त एकदम हाथ गोड़ बहिनी पिराइला। भैया रे, ए भैया। का बा माई? ए हे भैया, हे इहे पंखवा और टंकिया ले जाते अपने मौसी खिया पहुँचाए देते। ई काहे रे माई? बुआ उआ के त नाय देहे नियक चार, अब मौसी के ताय दू दू नियक चार। अरे भैया, तोहरे बुआ उआ के ताय धरे है, ढेर के आए बाटे, एका ले जा पहुँचावा अपने मौसी खिया। अच्छा ठीक बा माई, ले जात है। चला, पंखा और टंकी पहुँचाए दिहन अपने बहिन खिया, कम से कम हमार बहिनिया बाई परे तो। हियाँ धरे रहित तो भतार काटी आवत चीन्ह लियत है। अब घरे हमरे रहबे न करे तो का वही चीन्है और का लइके जइहै। और हाँ बूढ़ा? हाँ बहिनी, आवा बैठा। बैठा बैठा ना आहे बूढ़ा। ई बतावा, तोहार चौथी तो निकल गए। वैसे अम्मा मनई बहुत नीक रहे सब जने, शांति से आइन, खाइन पीन, आराम से चला गए। हाँ हाँ बहिनी, रहे तो हइये। तो कहो अम्मा, काल्हिन तोहार काम काज कुल खतम होइगा, लेकिन अबहिन हमार सामान ना पहुँचायु। कम से कम चौकवा बेलना पठाई दे होतिउ। अब ए जूनी के तू हम रोटी बनाई। अरे बहिनी, तोहार कुल सामानवा तो हम लइ गएन, तोहरे घरे पहुँचाए आयन। हमरे घरे पहुँचाए आयु? कब लइ गए रहू बूढ़ा? अरे बहिनी, बड़े भिनौखवे हम गए रहन कुल सामानवा लइके। तोहार बिटिया वहीं दुआरवा खेलत ही रही। हम कहेन बहिनी अपने अम्मा के बुलाओ। गोहरावत रही, लेकिन तू सुनियो ना है, निकरियो ना है। कई आखर हमहू गोहरायन है। तो तोहरे बिटिया के दइके चली आयन, हम कहेन अपने माई से कह दिहु धइ लइहैं कुल। अरे बूढ़ा, हमरे घरे एक्को सामान नाई ना, आ तू कहती है सामानवा दे आए है। आहि रे मोरी मैया, हमरे घरे एक्को सामाने ना पहुँचा बा, ये कहती है सामानवा दे आए है। कहो हे बूढ़ा। का बा बहिनी? कहे त रहू कि हमार चौथिया पार होई जाए, त कुल सामानवा लाए के दे दियबे तोहार, पहुँचाइयो? लावा हमार तसला दिया, हम जात हई आटा साने, हमरे कहे रहे न, हमरे थरिया नाई ना बड़ी। अरे बहिनी, तू कैसन बात करत यहा? तोहार तसला उसला हम सबेरे ले जान पहुँचायन तोहरे घरे। सबेरे ही पहुँचाए आयु? कि अका दई के तू आयु हो? अरे बहिनी, गोहरावत रहन तोहरे घर, केहू देखान नाय है, तो वही दलानिया में धई के चली आयन है। ओ, ई बतावा बूढ़ा, लिए ताई त 50 दाई गोहराए गोहराए बलाई हूँ कि लावा हमें दई दिया, ई दई दिया, ऊ दई दिया। और दिया के बियरी चुप्पे में धई के चली आयु। कौन विश्वास बा, कौन भरोसा बा कि तू दई के आए है? अरे नाही बहिनी, विश्वास करा, हम दई के आए है। अच्छा हाँ, एक आध बर्तन होए तोहरे सब जनी का, एक ठो पौना छूट गवा रहा, उहे लावा दई दी। अरे मोरी बहिनी, ये न कही देखत यहा, हमार एक ठो कुकर लाए रही, एक ठो बड़का तसला कांसे वाला देहे रहन, एक ठो स्टील का बड़का कठरा देहे रहन, जौने मटवा साना जात है, एक ठो पौना लाए रही, एक ठो बाल्टी लाए रही। अब बहिनी कहत यहा कि कुल पहुँचाए देहे है। ए बहिनी, ई बुढ़िया बड़ी चंठी बा, एका विश्वास करे लायक नाई ना। हमरे खियाँ से त बहिनी हमार पंखा उठाए ले आए हैं, हमार कुर्सी लाए हैं। एक ठो स्टील का टंकी रही पाए रहन देवरे के बियाहे में, उहो दई देहे रहन, उहो ले आए हैं। अरे मोरी मई, लिया बहिनी, ये पौना छूट रहा, लइके जाए आपन। ओहो बूढ़ा, वतना सामान लइके आए रहू, अब कहत यह लिच्छा यह पौना छूट बा। ए बूढ़ा, हम मानब ना, ये से थोड़ा हम मानी जाबे। कैसे हम मान ली तू हमार बर्तन दई के आए है, कुल सामान दई के आए है? अल्ले हमार कुर्सी, हमार पंखा, हमार टंकी सब निकारा। आ चौका बेलना। कहत है हमरे घरे एको बर्तन नाई ना, कुल दे आए है, त कहाँ से निकारी? अरे सबका एको सामान बाय नाई हमरे घरे, अब सब हम दे आए है। हाँ, चलिन जाए हियाँ से। अरे मोरी बहिनी, ई तो बुढ़िया गजब चापटन निकरी। अरे बहिनी, हम तो इनका पहिले से जानत रहन, हमार बूढ़ा बतावत रही इनके बारे में। जवानी रही तो पूरे गौवन तहलका मचाए रहती रही ही। केहू दुआरे मोहरे कौनो सामान बचत नाई रहा है। लेकिन हम कहन बुढ़ाए गए हैं कि दाना दतिया सुधरी गए हुए। हम नाई इतना जानत रहन कि इतनी ये चट्टी नहीं है, कुल सामान हमार धई लई है। ए फलाने के नानी, चोटी नोटी ना बनायो हमका, हम तोहार सामान उमान ना धरे है, कुल लौटाए आए है, जानियो। काहे ना हमरे सामने दिही हो, जैसे हमरे सामने लइके आए वैसे देहे हो, तो चुप्पे में काहे धई के आई हो? कुछ ना जाने, हमार पंखा, हमार टंकी कुल हमका दिया, नहीं हम डाँड़ लिया बे, डाँड़ ना फाड़ दिया बे, जब हम दे आए ही तो काव निकारी, कहाँ से दी? अरे माई, जवन पंखवा टंकिया मौसी खिया पहुँचवाई दे, ये नहीं तन आई रहा है। मौसी खिया? अरे भैया, हमार सामानवा तोहरे मौसी खिया पहुँचवाई दी। जाओ छेनी गाड़ो, यही लागे तोहू का आवे के रहा। अहे अम्मा, जवन तसलवा कुकरवा कुल हमका देहे है, उ चौकवा बेलनवा धराई का टाड़वा पे, ये नहीं सब कहता ना हुए। हमारी माई मटकाओ, एकदम गदहिन है तू। चुप, चुप, चुप मार, चुप मार, जा ता भीतरी जा, भीतरी जा। का भीतरी जाई बूढ़ा, का करबू तू सबका सामान लुकवाई के? दूसरे सामान का करे चोराई चोराई लाई लाई धई लियती है? अरे माई, कहिए से हम तनिका मिनहा करत है कि आपन आदत छोड़ दे, छोड़ दे। अपनी कमाई माटे उहे बहुत बाटे। लिया बहिनी, इतना जाबे। लिया, जेके जौन होए तवन लइ लिया, चीन्ही चीन्ही। आही रे मोरी मैया, यह देखा हमार कुर्सिया उर्सिया कुल लुकवा धरे बा बुढ़िया। हाँ ना लिया, तोहार टंकिया और पंखवा हम ले आयन। अपने माई के तरफ से हम माफी मांगत हई, जाए दिया महतारी हुए, अब काव कहबे करी इनका। ए बूढ़ा, बुढ़ाई गए लेकिन तोहार आदत ही नाय सुधरी। अरे बहिनी, जाए दिया, पुरनिया हुए, काव कहबे करी, ले जाए आपन आपन। हाँ, ले आवा मटका भतार काटा, ले आवा, आपन घरो दुआरवा लुटाई दिया। हाँ?